जब से बैठा है, तब से दुई कवर खाई ले होता। अरे यार मोटका, तू समझतू नाई, खाए लगत त लेट होइ जाए। देखत हू, इतना घाम होइ गवा बा है। हमार बहिन जोहत होए ना कि भैया आवत होए खिचड़ी उचड़ी लेके, बनाए होए आइटम, चलते हुए खाबे। जा, जैसा आइटम बनाए हो ना, ओस तोहार जियरे जुड़ाई जाए, वैसे भूखे रह जाबे। ओहरिया देख के का बदर बदर करे है रे? जौन बोलत बा हमसे बोल, का बात बा है? अई हम कहत रहे, इतना उतलहली का मचाए बा है? दुई कवर खाई लिए होते, तब से जाते। अरे का बताई मोटका हथियू, ई सुखवा सरवा का जानी कहाँ रह गए ना, अब तक हम अपने बहिनी के यहाँ पहुँच गए होई। ससुर सरवा कह रहा कि हम 10 बजे लाई जाओ, अब बतावा 10:30 होई वाला बा है, अबे तक पहुँचा नाई। रह जात फोन लगाई ससुर के बताई थे। हेलो, हेलो, हाँ सुखवा, का है रे ते सारे? ससुर के कहे रहा कि हम 10 बजे लाई जाओ, 10:30 बजे वाला बा है। और कहाँ बा है? ये हमार कुल खिचड़ी उचड़ी तैयार, बोड़िया उड़िया बनान बा है। का? का कहते? सरऊ नहीं त तब का हमें चूतिया बनाए रहा कि आओ बनवारी भैया लियाए चलब तोहें। गए हैं ससुर अपने ननियवरे। कब तक अउबे रे? आज ना अउबे? जा ससुर धोखा दे हमके ना तब पछताबा तो कबो जिंदगी में। हाँ, हाँ, जा कैले ननियाउर कैले ससुर, आज हमार खिचड़ी ना पहुँचे ना तो यहाँ कूटब धई अउबे त। बढ़िया बा है सुखे नाई आन, बढ़िया बा। अब तो दुई कवर खाबे करही, दुई कवर खनवा खा ली घर में बैठ के। हम तसे बोड़िया में करज के लडुआ ढुंढवा निकाल ली। हैं, नहीं ते कुल जतना रहा कुल बांध लेने इनके अपनी बहिनी बिना। जना इनके बहिनी के यहाँ कुछ आठवे जुहाब नहीं करते। रह जा भैया रे ते, रह जाने बहकाई रे, कह दे खा ले दू चार कवर, तो निकाली थे। हैं, नहीं ते। आई का भवा हो? कैसन उदास होइ गया? का बात बा है? कहाँ गए हैं सुखे? आई का बताई रे मोटकी, सुखवा सरवा कह रहा कि भैया बोड़िया उड़िया बांध के रेडी रखिए, हम आउब 10 बजे ले चलब पहुँचाए देबे। तो वन सरवा कहा हम अपने ननियवरे बाही, अब काल आउब। बताओ हमरे बहिनी की खिचड़ी कैसे जाए? तो अच्छा ठीक बा, का जल्दबाजी मचावे, खिचड़िया काल हुए, संझवन लेके जा, चला दुई कवर खाई ले। हाँ, बैठा हो ऐसे बहिनी के यहाँ जाई तबे खाई। इतना दिन यहाँ खाए ना, एक दिन बहिनी के यहाँ खाए बिन जाई। ए मोटकी, का बात बा रे? आज ते बड़ा खाना पे खाना पूछत है, खाना खाए ले, खाना खाए ले। सरवा के का बात बा है? कबो तो तै ना फिकर करत रहे, खाई चाहे ऊपर परे जाई। आज ते बड़ा टेंशन ले है। दाल में कुछ काला लगत मोटकऊ। अगर कुछ गड़बड़ हो ना तो लाते मुक्का आज कचरब, बताए देते। एक तो सुखवा सरवा दिमाग खराब कर दे है भाई, ऊपर से खाना खाना रट लगाए है। जो लियाओ खाना खा, जो लियाओ जल्दी से। अरे तो कहीं बाहर में खाबा का, चलते कहीं ना अंदर वा, उन घर में खा बैठ के आराम से। हम ये खाना लियाई, पानी लियाई, चलो बैठ के खा। अच्छा, अच्छा भैया, अब हम समझे मोटका तोहार चालबाजी, हैं? हमके तू चूतिया समझे हो? खनवा कहा थे ये लिया, कहा थे चला घरवा में। हैं भैया, वही समझे इनकर चालबाजी मोटकऊ के। हम चली घरवा में खाई और बहरवा आवे धीरे से, बोड़ियवा छोड़ के लड़ुआ ढुंढवा जौन कुछ बा निकाल लें। अरे मोटकऊ, तोहे अघाव नाई होते? तोहरे नैहरे से भैया एक बोरा लियाए हन, ओके काहे ना ठूसत हो? हम आवत क्यों भैया है ले जाबे, हमार बहिन जोहत होए, जैसे तू जोहत रहत हो, हमार माई भेजे लड़ुआ ढूंढा, हमार भैया लेके ही, वैसे हम बाई क्यों भैया ले जात है ना। का अम्मा से होशियारी लगाए रहे मोटकऊ? आज खाना खाबो अब ना तोहार, ऊपर परे जाए तोहार खाना। आज खाब तो खाब अपने बहिनी के यहाँ खाब। आज खिचड़ी ले जाए के रहा और सबके दिखाए के रहा। ये सुखेराम जौन धोखा देहेन और जौन तू होशियारी लगाए हो ना, आज हम जाब, अब बहक जाब त बहक जाब। मरत है, ना सुनबा त जा, जा, जैसे जाए खोए। कहा थे रह जा, केहू आए वहाँ लिया जा, इतना दूर पैदल जाही, जा। बड़ा तो शौक लगावी ना कि गाड़ी मोटर कुछ कैले। अरे मोटका हो, गाड़ी का कैली है, गाड़ी का कैली हो? अबे हम जिंदा है, अबे हमरे अंदर शरीर में जान बा है, अपने बहिनी के खिचड़ी ले जाए सकित पैदल आज भी, समझू? और चल मनई ना उठा बोड़िया हमरे कपारे पे लाद, आज हम जाब ते जाब, बसे से जाब। मोटकी, चल उठा, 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 उठा जल्दी कपारे पे लाद, चल, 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 चल। अरे, तोहरे समझ में नाई आवत है, 1 कुंटल बोड़िया हम उठाई लेबे, मेहरारू के जाति है, तोहरे समझ में नाई आवत का? मोटका भैंसियू, दिन भर खाबू चार चार थैया, तब ना कहबू मेहरारू जाति है, मार घसर घसर लीले जाबू। अब रच के बोड़िया उठावे तो मर जाबू तू। मनई नहीं कहते उठाए दे मोटकी, दिमाग मत खराब करे, नहीं आज खिचड़ी हम बनाए दे तोरी ही। चला मरियौनू, दहिजरू पूतू, जब हमार कहा न मनबा त चला, ला कपारे पे लाद के जा पैदल, जा बड़का बहिनी बहिनी भय, जा, माई के अपने मुँह देख लेबा तब ठंडाई जाबा, जा, ला, लादा कपारे पे उठावा। अरे बाप रे बाप, बड़ा वजन बा रे मोटकी, कैसे पहुँचो हम? चला, आज हिम्मत बाने है त आज बहिनी के यहाँ पहुँचाए के रहबे। चला भैया, चलत है खिचड़ी लेके। जा, जा मरत है, जा, जा माई के मुँह देख लेबा त सही हो जाबे। कहत रहे मत जा, रहे दे, तिलवा लेड़ुआ उनकरे यहाँ नाई बा, ना खाई ले ही। जा ना मन बा त जा लेके। देखत है भैया, अरे देख ले, बहिनी के यहाँ जाए के इतना खुशी बा है, डबल इनकरे पौरुख होई बाबा। अब वहाँ कुछ काम कह दे तो मर जात हैं, उनके पौरुख ओराई जाए तो कहीं देखत नाई है, हम लकड़ी अस भाई, हमसे काम करवाओगे? अब देखा, 50 किलो बोरिया लाद लेहन कपारे पे, दहिजरू पूतू। जा, जा हुई मरे। अरे बाप रे बाप, अतनी भीड़ बा दादा, कैसो काखत पादत पहुँच त गए, लेकिन अब भीड़ देख के हमार हिम्मत छूट जाता। अरे मोर ददई, अब का करी? अरे बाप रे बाप। अरे इन्हन सरवन के और कौनो बस नाई रहा, एके बस में कुल भीड़ लगावे के रहा। बाप रे बाप, इन्हन मेहररू के कुल कहाँ जाथिन, समझे में नाई आवत है। अपना तो जाबो करी हूँ, चेंगा चेंगी कुल लेहे रहथिन। हाँ, बसन केसना भीड़ रहे। भैया लगत सीट तो ना मिले। अब का करी, ये आखिरी बस हुए। अब बहिन के यहाँ खिचड़ी न ले जाब तो बड़ी बेइज्जती हो जाए। हमार बहिन जोहते हुए बेचारी, और हमहू कुछ खाए पिए ना ही, चक्कर आवत हमरे। अरे बाप रे, अब का करी? गठरी रख देई बसे के ऊपर और हमहू भी बैठ जाई। हाँ भैया, जना ये बा कि हम अपन बोरा पे नाम लिख देई, बनवारी लाल फेंकूपुर। ना तो भैया, इतना खिचड़ी ले जवार बाहिन, वही में कुल मिक्स हो जाते। इतना बढ़िया बढ़िया सामान एमा भरे है, पट्टी भरे है, गुड़े के लेड़ुआ, चीनी के लेड़ुआ, ढूंढी, ढूंढा, चूरा, लाई, साबुन, सोडा, एक सेट कपड़ा बा है हमरे बहनिया के। अगर भैया यही में गायब हो जाए ना, तो कुल हमार डाँड़ चला जाए, हम बिने मारे मर जाबे। अरे भैया रे, तोहे से बताई देत है, देख बसे उसे भरोसे मत रहिए, नहीं तोहरे से हालत हो जाए खराब, जैसे हमार हुई बा भैया रे। हाँ, या तो साधन के लो भैया रे, या तो केहू गाड़ी हो यार दोस्त के, उमा तेल भरवाई ले, लिया के चला जा। बहनी फुआ के जेके खिचड़ी देवे के होए, नात रिश्तेदारी में पहुँचाए भैया रे, अपने पर्सनल गाड़ी से जाए, नहीं तो ऐसे हाल हो जाए। अब हम का करी, हमें कुछ समझ में नहीं आवता। अच्छा भैया रे, इतना हिम्मत के काखत पादत कैसे ये पहुँच गए बस स्टैंड। देखा तो हम सब देख लो, बड़ी भीड़ बा है। देख ले, हे मेहररू के जहाँ जाथिन चार ठे चेंगड़ा लटकाए जाथिन, ये हमरे किरोध बरत है, फालतू में भीड़ भड़क्का करे हिन। बसे मैया रे, तो सब देखत हुआ, जगह तो रचके नाई बा, सरसों फेंके के जगह नाई बा है, तो हमार का हाल होए? हम दबाए जावे भैया रे, एक तो सिरकिट्टी है सबे के है। वो जानत है, आज अपने मोटकी बिलरिया के मुँह देखे रे मेहररुआ के, तबे हमार पूरा दिन खराब जाता। और ससुर बुजुर्ग के सुखे राम के तो काटब धय, आवे पहले ननियौरे से। लवंडिया बाजी करे के भैया रे, उस सरवा बियाह नाई होता, का जानी कहिया बियाह होए, रंडुए रह जाई ससुर हमार सराप रहे ऐसे। हाँ, मारा, हमार सांस फूले लगा। तो चलते भैया रे, बाद में बतियाबे तोसे सबसे। चलते ही बस से लादा बुढ़िया और हूँ बैठब। हाँ भैया रे, चलिए हमार बहिन जोहत होए खिचड़ी, बिना हमार भैया खिचड़ी ले आई। हाँ भैया रे, तो सबे जौन हो सके, लाई ढूंढा ढूंढी, जौन कुछ भी होए, थोड़ा बहुत पहुँचाए दे जा। हाँ, बहिन हरी जोहत हुई, ये तो है एक दिन, एक राखी, एक खिचड़ी। तो ठीक भैया, हम चलते हैं, हाँ। हे, ए, ए, लदाई जा रे, अरे मोर माई रे, गिरी, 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 गिरी। अरे माई रे, माई रे। ए, गिरे जिन रे बोरियवा, बड़ा माल मटेरियल बा है। हाँ, चल समारे, चल, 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 लद गवा। हाँ, अब हम कैसे चढ़िए बस। तो भैया रे, हम चलते हैं, ठीक बा? देखा कैसे लटका है, गिरी उरी ना। भगवान से दुआ करे कि हम अपने बहन की अच्छे से पहुँच जाए, अच्छे अच्छे खिचड़ी बीते। ठीक बा भैया रे, तो बाय बाय। तो सब हैप्पी मकर संक्रांति। दोस्तों, अगर वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा अगर आप हमारे चैनल पे नए हैं। तो भैया बहनी, हमारे चैनल पे सपोर्ट करिएगा थोड़ा। और हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सभी को हैप्पी मकर संक्रांति।